अरे दखिनहा बहिनी, ई कई दिन के गोबर बटोरे रही हो, पूरे ठंडिया तो नाई हुए? नाही जिज्जी, झूठ का बोली, पूरे ठंडिया का नाई हुए। बिचवा महिया होई गा रहा बूढ़ा से झगड़ा, तो मारे गुस्सा नाई पाथत रहन कि जाओ अपन पाथो पूथो। हैं, वो वाली हाल है कि गोबर पानी पाथी के हम धरी हमारे जिज्जी कंडा लकड़ी, और बूढ़ा हमरे हिसाब से निकाल के हमें देहे जरावे खरती। अरे जाओ दखिनहा, अबहीं का बोलत हवन है, नटहा काकी कहिया, तोरे बूढ़ा एक झउआ कंडा भर के दिही जवन हचाका। अब यह देह सुलगत है, यह देह जरत बाटे। हम जो मांगी ना, तो बूढ़ा के नाई निकरी, विश्वास नाई परी हमारे जिज्जी, काल बूढ़ा लगाए रही भौरी और चोखा, जानियो, बुढ़ऊ खाइन, अपना खाइन, और पता नाई कान के का खवाइन है, हमारे जिज्जी थरिया भर आटा सानी रही। और हमरे कलुआ गा है, तो हम दुई ठो कप दे के बहकाए दिए, और नाई कह के चले ले जा अपने महतरिया के दे दे, नाई सलोनिया के दे दे, खाई लिए। जानियो, यही मेर हमार बूढ़ा करत ही। राम दे हमार जिज्जी विश्वास नाई परी, पट्टीदार तो झूठ भय हैं। हे बहिनी, काव कहे, कुल हुए तो बरसी चाहे जहाँ चुई वरौनी है। तार बूढ़ा हुए, और तार नंदी नंदा हुए, बहिनी जसनी बाह पाओ तसनी बाह, हम का करी दादा। हे जिज्जी का करी, जौन किस्मतिया में लिखा है तवन तो हमें झेलही क है। उनके सबका लिखा रहा हमरे किस्मतिया महिया, तब हम झेली था हमारे जिज्जी हो। थोड़ा नाई भूजे रहा थी बूढ़ा और बुढ़उओ और दुई जनी जौन बाटी सुलासा, वनहु दोनों जनी भूजे रहा थी। जब आई जाती तब नकुनन चना चबुआवत ही दखिनहा कहिया। सोची रहा कि दखिनहा के दिना नाई बदली। हे जिज्जी, हमरो मर्दा लायकदार होइगा, हमहू के मानत है अब। जानियो, कौनो चीजिया हुआ तो हमसे पूछत है, रुपया पैसा कुल चीज हमें देत है जिज्जी। अब हमें कौनो चीज के कमी नाई है, बस कमी है एक ठू कहिया, वह बूढ़ा बुढ़ऊ कहिया। वनही दोनों जने सोझाई जाती हमार जिज्जी, तो हमार कुल दुख कटा रहा। अरे बहिनी दखिनहा, पाथी आओ गोबरा हो, गरुआओ ना लइके। ठीक है जिज्जी, ले जाई पाथी, नाई तो लुप से ती दिन खतम होइ जाई, अबियर होइ जाई तो बहू करती बूढ़ा हमरे नौ नरक कई दिया है। इतना गोबर है, इतना गोबर है कि राम दे हमार पाथत पाथत जीव चला जाई। हैं, बूढ़ा खाई लिए बैठी रहे आराम से ती। अब नहु दहिजरू पुतऊ छोड़ के गए हमरे जीव का निर्घित, जी निर्घित हमरे कई के गए है। ना ये दू जने मरी है, ना घर के दुख पाप कटी। लाओ ललका बहिनी, हाथ वाथ धोई ले तनिक भर, पाथी बहन बाटे, दखिनहा पाथती हैं जानो। अरे ललका बहिनी बचाओ, बूड़ गैन बहिनी हे। अरे हे जिज्जी हे, अरे दादा कैसे चली गई बाप, हाय रे बाप, ई बिचवा में कैसे चली गई जिज्जी? अरे ललकी हथवा हमार पकड़ के हींच, हींच ललकी हींच, अरे हींच ले दादा, मर जा बिचवा में चली जाब हम। अरे जिज्जी, अरे ते आई जा, हे जिज्जी, अरे आई जाओ जिज्जी, आई जाओ बाप, आई जाओ, आई जाओ जिज्जी। अरे हे दखिनहा, अरे जिज्जी खींचो जिज्जी, गई बूड़ गई। अरे हे जिज्जी, अरे जिज्जी बूड़त गई, बहि गई दादा, बहि गई जिज्जी। अरे ललका जिज्जी, वैसे काम ना चली, गोहार लगाओ जिज्जी, पानी पी लीन, होश ना आया जिज्जी के। अरे दखिनहा, जब जिज्जी बूड़त है तो पानी का करे पिए लागी? मने निकरी होती तो ना पी लेती, नास भय नहीं कहे। भला भय नहीं कहे, सौकिया है के जिज्जी पानी पियती है कि जब मनई बूड़े लागत है तो ऑटोमेटिक पानी पी लियत है। तब दखिनहा बहिनी, तब गोहार लगाओ, गोहार लगाओ, अरे गोहार लगाओ, अरे गोहार भैया बहिनी बाबू लोग, बड़की जिज्जी बूड़ गई, गोहार लगाओ। अरे हे भतार काटल लोग, भतारा काटल लोग, तोहरे सब चाची दादा तो हम हींच लेतू पनिया में से, बूड़ के चली जा, पता नहीं कान कहाँ दादा। अरे बोलाओ हमरे झिनकुआ के बप्पा के रे बाप, नहीं जो हम बूड़ के मर गए तो दूसर बियाहवा कइले हैं झिनकू के बप्पा। अरे मोरी अम्मा। अरे जिज्जी, बूड़ते है वो का टेंशन ना है, झिनकू बप्पा दूसर बियाहवा कइले है, वो का टेंशन है तू है। अरे हे ललकी दखिनहिया, हथवा पकड़ रे, पकड़, हम किनरवा है ये बही। अरे पकड़ ना, ये तो होफा आए ना, पनिया के तो बहि जाब हम। अरे हमारी जिज्जी का करी, तू बहुत गहुर है यू। हींचम बाजे तम हूँ हींच उठा चली जाब वही पनिया में दादा। तू तो बची जाबो लेकिन हम बहि जाब। अरे जिज्जी, तू तो वजन है नहीं बहत बाटी नहीं, हमरे दोनों जनी तो बहि जाब जिज्जी। अब ले तो 10 किलोमीटर आगे पहुँच जाइत बहि का। अरे ललकौआ, दखिनहिया, दहिजरक पुतवे, हम बहत नाई रहन रे भतरा काटिन, हम केवल तोरन कुल का आजमावत रहन कि देखी हम बूड़ जाई या बही, तोरन कुल हमें केतना महाती है। अरे हमार जिज्जी ऐसन बतिया नाई, हम तोहका बहुत महाई थे जिज्जी, कूद परी तब ले, लेकिन पनिया टुआन हमार जिज्जी, इतना ठंडा है, इतना ठंडा है कि राम दे कप कपी। हमरे, का करी हमार जिज्जी। हाँ जिज्जी, ई बतिया हमरो रहा, हमहू पनिया टोएन तो बहुत ठंडा है हमार जिज्जी। नहीं तो अब तक हम कब्बे न कूद परे होइत नदी किनारे, बिटिया होई, बड़ी पौड़ैया हम हई हमार जिज्जी। अरे चलो, चलो दादा, तोरे दुनो जनी के हम देख लिहन, रहा जो अब कुछ ना बतकही करो, दुनो जनी के देख लिहन है, ठीक है, तना क्या महाती है उ, हम मैं। अच्छा ठीक है, गोहार मचाओ, जिनको गप्पा बोलाओ, देखी वनहु का आज अजमाई लेई केतना मोहात बाटी हम मैं। अरे गोहार लागो, गोहार लागो। हेलो, अरे बहिनी, दखिनहा काट के फिर से लगाओ, काट के फिर से लगाओ बहिनी। हेलो, बड़े जने। हाँ दखिनहा। अरे बड़े जने, बड़की जिज्जी बूड़ गई, बूड़ गई यही तलवा में बड़े जने। अबे कौनी ओरिया तलवा में बूड़ गई, कौनी ओरिया बूड़ी है? अरे बड़े जने, जहाँ गोबर पाथा जात है। अरे तोरे से बचाव कोशिश करो, हम आई थे दौड़त, आई थे रखो फोन। कहो कहे ललका जिज्जी, गजब ना भय दादा, गजब ना भय। अरे हमरे झिनकू के मम्मी तो कैसे चली गए हम पनिया में तना। रुक रुक, आई गए हम। अरे नहीं झिनकू बप्पा, तू बुढ़िया हो ना आवो। अरे तोरे बिना हम जी का करब, अब तो जियब साथे मरब साथे। चल तोका खींच निकाली थे हम, चाहे जौन होइ जाए। अरे रो ना झिनकू बप्पा, रो ना। अरे झिनकू बप्पा, तू हमें इतना मोहात हो कि हमें खाती कूद परे नदिया महिया। अरे झिनकू बप्पा, तू इतना हमें मोहात हो, हम नाई जानत रहन भला भय। झिनकू बप्पा, तू हमें बहुत मोहात हो। अबे मोहाइत नाई है, तोर आदत परि गा है। तै नाई रहते तो संझा सुबेरे डांटत के, हड़कावत के, तो बहुत सुन लागत ना। ये नाते हम कहें तोरा बहुत जरूरी है।